अरे यार, वहाँ तपता तापत रहे, सबको बतावत रहे, एक जने डॉक्टर के बतावत रहा था? हाँ, डॉक्टर आवत रहे ना। अभी मजा आएगा ना भिड़ू। देखा नहीं का कर रहे हैं? आलू के खेतों में? आलू खोद रहे हैं एक पेड़। अच्छा। आलू आज खोदी है, हमका नहीं दे, तो हम आपको खोदे जाते एक पेड़, हम अपने मतलब भरेगा। तो तू अकेले खाना बनोगे? हाँ। अरे चोखा फोखा बनाई थे आज सवेरे। ना है यार, चोखा जिन खा करा, उससे बीमारी फैल जाता है। हट, बीमारी हो जाए। चोखा खाए तो नहीं यार। तू जरा कहीं दुनिया के उल्टा पुल्टा बोला, अरे यार, वहाँ तपता तापत रहे, सबको बतावत रहे, एक जने डॉक्टर के बतावत रहा था? हाँ, डॉक्टर आवत रहे ना, तो कहेन, "भैया, आज के समय में चोखा में बहुत ज्यादा बीमारी फैली है।" ओकर चोखा वहाँ का है ना, आलू वालू में बीमार, तो कहेन, "भैया, आज के समय में चोखा में बहुत ज्यादा बीमारी फैली है।" ओकर चोखा वहाँ का है ना, नहीं यार, बीमारी फैली है।